नाती बाड़ू, न चहेटुआ देखात बा, न गोहना देखात बा। दूध डेयरी पे लई जाए के बाटे, अबे तक पता ना चल दी बा इनका सबका कहाँ बाटे। चहेटुआ! हाँ नानी, का भा? अरे भगवती गाड़ू, दूधवा ना लई जाबा डेरिया पे? नानी, हम डेरिया ना देखे ही। अरे देखे ना, जा अपने गोधना के बोलाई ला ममुआ का। रुक जा नानी, बोला के लावत है। हाँ, बोला के लई आओ। खाए के होए खा, नाई जौन मूड खराब होए ना, कौनो चिकवा खाते तोका बेच लेबे हम। हे मामा, हे मामा। हाँ। नानी बोलावत है, चला दूध डेयरी पे लई जाए का है। चला। 1 घंटा होइ गया भगवती गाड़न अबे तक आए ना है, पता ना कहाँ चला गा। हाँ। ए नानी, ले मामा आ गए। का थी माई? हाँ। एक्के पौआ गइया दूध देत है, ओहे में तू डेयरी पे देख का आत गया। हाँ नानी, रहा दे, दूध हम सब पी लेबे, ओइसे एक पौआ बेच के का उखाड़ लेबू? ए भगवती गाड़ू बाटा, ज्यादा गबर गबर बोलत जाबे ना, मारब उलट जात जाबे। पेल पेल मोटान हा, कहता माई, एक पौआ दूधवा बेच के का कई लेबू? लई जाकर बेच ले, और तोने के बियाह शादी करब बेटवा। एक पौआ दूध के कीमत तोने का जानबे, एसी मनई राजा महाराजा बन जात हिन दूध बेच के। चल ठीक है नानी, दूध डेयरी पे लेके आ जाओ, लेकिन हमार सबके बियाह हो जाए के चाहिए। अरे भगवती गाड़ू, तोहरे ना, इहू दोनों मिली के बियाह करे में परेशान है हम। चल ठीक है नानी, लाओ दे। अब बेच के जल्दी लौट के आए। ठीक है नानी, चल मामा। यार मामा, नानी बहुत कंजूस हो गया है, हमका तो दूध खाद ना देते। अरे यार, माई का कहत है ना, दूध ऐसा भी ना बेचत यहाँ, जना खूब पैसा कमाए, तबे तो हमार बियाह करेंगे। हाँ, लेकिन पहले हमार बियाह होए। पहले हमार होए। बात है ना कि पहले हमार होए। हम बड़ाई, पहले हमार होए बियाह। ऐसी ना मतलब है, लेकिन पहले हमार बियाह होए। चल बे, तेहन कैले पहले बस। हाँ, पहले हमरे बियाह होए। अरे सरवा, हमरे खेतवा के मटरिया सब कुल चोरा लई जाता है, सब मिला। हमरे बाबू कानी का रखावत है नहीं आई के, सब तोड़ लई जाता है मटरी उटरिया। यार मामा, अबे डेयरी कितना दूर है? ज्यादा दूर ना, 1.5 किलोमीटर है बस यार। का भैया गोधन, कहाँ चला तू सबे हो? कतो ना भैया, माई भेजे है ना दूध लई जा डेयरी पे। कहो तहा गाय एक पौआ दूध दे, तू डेयरी पे लई जात है? का बताई यार भैया, हमरे नानी और जौन एक माई यहाँ, वो बहुत कंजूस यहाँ। कहो तू सबे एक पौआ दूध बेच के का करबे? यार, हमें नानी कहे है ना बियाह करावे के हमार दोनों जने का। अरे यार, तू सबे एक पौआ दूध बेच के बियाह करवइया बाटे, हमरे बाबू पूरा 1 बीघा मटर बेचे रहे ना बे, हम बियाह ना कर पाए। यार, तू रणुए रहबे, हम सब एक पौआ दूध बेच के बियाह करबे। यार मामा, उ सही कहत रहन यार, उ 1 बीघा मटर बेच के बियाह ना कर पाए, हम तो एक पौआ दूध बेच के कर लेबे। माई कहत रहन यार, अब देखा चाही। चला ठीक है, देखा जाए। लोग प्यार से जोड़ता, बदनाम सलाई बा। यार मामा, चलत चलत हाथ गोड़ पिरा लागी, सोहता लेते हैं। हाँ, बैठ के तनिक के। का मामा, ई बतावा, जब उ हम ये सोचत आवत ही कि उ 1 बीघा मटर बेच के अपन बियाह ना कर पाए, हम तू एमे का कर पाब दूधे में? हाँ यार, भाई बतिये सही कहता तू। हमका ना लागत है यार मामा, बियाह माता होई के। देखा, अब माई का तुरंत बियाह करब। लागत है हम तो रणुए मर गया बे। मामा, अच्छा ही बतावा यार, डेरिया बे हियाँ से कितना दूर है? एक पौआ दूध लेके आवत है, ओमे में 1-1.5 किलोमीटर हमका पैदल लिया के चला आया तू। यार, बहने ता 2 किलोमीटर में गाँड़ फाटे लाग, ई सहुरे बियाह करब्या, बियाह कैले मेहरारू के जब 15 किलोमीटर लिया जाए के पड़े ना, तब तो ता गाँड़ फाट के दोनों हो जाए। यार मामा, रोज रोज तू हमका अंड बंड बोलत रहत है। अच्छा ही बताओ, नानी के नामे कितना जमीन है? हे बे, माई के नामे बहुत जमीन है, लेकिन एको बेचे ना दे तोका। काहे गरमात है यार मामा? तू ऐसे बात ही करता। अरे जमीनिया हम बेचब ना, पूछत ऐसे। अच्छा, बात तो सही कहता है, अगर जमीनिया बेच दे, इहू के बियाह हो जाए, हमरो बियाह हो जाए। का सोचत है मामा? कुछ ना यार बहने, ये सोच रहे बियाह कैसे न होए दोनों जने के। हाँ यार मामा, ये हमहू सोचत ही। वैसे बहने, जमीनिया के बारे में पूछ के का चाहत है ते? यार मामा, हम ये चाहत ही कि अगर ओकर जमीन हम तू बेच देब तो हमार ताह बियाह हो सकत है। चल बहने, जमीनिया बेच दे, तबे हमार ताह शादी होए। हाँ मामा, चल। चल। तबे चहेटुआ, जमीनिया बेच दे तो बियाह के बात कहाँ रहबे? अरे बे मामा, ते लंठ है का? हम तो ओयो में रहे होए ना। हाँ, चल ठीक है फिर। हाँ, अच्छी बता मामा, जमीनिया के कागजवा कहाँ बा? वही माई क पेटिया में रखा बाटे। चल फिर ओकर कागजवा पेल देवा जाए। चल ठीक है। मामा, ए मामा, नानी ना है, चल अंदर घुस चल, चल। ए मामा, ए मामा, पेटियो रखी बा। हाँ, चला, केहू अबो ना बाटे। लोग प्यार से जोड़ता। इतना टाइम होइ गया, अबे तक दोनों मिली आए नहीं, पता ना कहाँ दूध लेके चला गया, कहे तो रहे डेरिया पे लइ जाए बिना। जाई देखी तो कहाँ बाटे। मामा, एमे ताला मारा है। हाँ यार। एमे चबिया कहाँ बा? अरे चबिया यहाँ बा, भगवती गाड़ू तुझसे छटपटाता हो मन। लाओ दे, लाओ दे, लाओ दे। लोग प्यार से जोड़ता, बदनाम सलाई बा।